खाई के भोजनवा आटई नाही मोरे घरवा हो, खाई के भोजनवा आटई नाही मोरे घरवा हो, होई गईली जिनगी तबाह हो, होई गईली जिनगी तबाह हो। करौ ना सहैया मैया हमरे तू परा हो, करौ ना सहैया मैया हमरे तू परा हो, लाई के तू कौनो अवतारे हो, लाई के तू कौनो अवतारे हो। अरे ए बिटिया, बिटिया, ए पूनम, अरे जल्दी आओ बिटिया, खाना खाइ लिया, त वही लागे पढ़ा। हमहू का ढेर काम करे के बा बिटिया। हाँ मम्मी, आवत है, बस 2 मिनट रुक जा। अरे ए बिटिया, आवा खाना खाइ लिया, अबहीं तुहें स्कूल जाए के बा, आ स्कूल जाए में देरी होइ जाए बिटिया। आवा, बाद में पढ़ियो, अब ले जाओ स्कूल में पढ़ियो जौन बाकी होए, नहीं तो जौन है घर लौट के आओ स्कूल से तो पूर कइलू। ए बच्ची, आवा, खाइ लिया बिटिया, तुसे छुट्टी पाइ जाई। अबहीं हमहू के ढेर काम करे के बा, जानती है बच्ची, छुट्टी पाइ जाई, खाइ लिया। अरे मम्मी, ई बतावा हमका तू कि आज खाना में का बना है मम्मी? ए बिटिया, ये देखा, तोरी तान मोट रोटी पोए ही, अउर नून मिर्चा लहसुन पीस देहे ही, खूब नीक के। लिया खा लिया बिटिया हो। ए मम्मी, हम ना खाबे, हमें रूखी सूखी रोटी अउर नून नहीं नीक लागत, हम खाब ना, हम तो दूध रोटी खाबे। हाँ, ए मम्मी, हमारी ताई दूध लावा। हाँ। ए बिटिया, आज घर मा दूध ना न बच्ची, आज कौनो खान खाइ लिया, कल से हम तोरी ताई दूधे के व्यवस्था कइ देबे। ए बिटिया, आज कौनो खान काम चला दे बच्ची, आज खाइ लिया, ओके बाद हम तुका सूखा रोटी ना कहबे, नूने से खाए का। ना, ए मम्मी, हमें दूध चाही, हम ऐसा ना खाब। हाँ, हमें चाही जहाँ से जा लइके दूध हमारी ताई आउबू, तबे हम खाब, ओके पहिले हम खाब ना। हाँ, हाँ। हमका दूध चाही। अच्छा ए बिटिया पूनम, तू यहीं रुका, जाई हम बगल वाली चाची खिया देखी दूध बाटे, उनके तो भैंस लागत है, जाई देखी अगर दूध हुए तो हम जौन है उनके खिया से मांग लाई तोहरी ताई, दूध रोटी खाइ लिया तो फिर पढ़े जाए। हाँ बच्ची। ठीक है मम्मी, जा जल्दी से लइके आई हमारी ताई दूध, हम तोहार इंतजार करबे, दूध लइके आबू, दूध रोटी खाए तो हम स्कूल जाबे। आए मम्मी। हाँ बिटिया, बस हम तुरंत गए, तुरंत आए ना। ए चाची, चाची, का हमें हमरे पूनम बिटिया के ताई एक गिलास दूध रोज मिल सकत है चाची, कि ना मिल सके? उ का है ना चाची, हमरे पूनम बिटिया का रूखा सूखा खाना पसंद नाहीं ना, वह दूध मांगती हैं, जिद करती हैं, तो हम कहन जाई देखी बगल वाली चाची खिया भैंस लागत, का पता दूध हुअबे करे, त चाची खिया से लेहे जाई एक गिलास दूध रोजे। अगर चाची तोरे होए पावत हुए त हमें एक गिलास दूध रोज देहे जा चाची। चाची ओकरे बदले में हम तोरे खिया चाहे जौन काम कहबू करे का, हम तोहार काम कइ देवा करबे आए के, अउर हमें एक गिलास दूध देहे जा रोजे। आ चाची ओके संती। अच्छा चला ठीक बा, उ का है ना, ओ बिनवत के अम्मा जौन है तो उनका हालत ठीक ना है ना, कुछ बीमार चलती हैं। तो हमें गोरुअन के कोयर भूसा करे के ताई कुछ दिक्कत हुअत है, तो तू आए के रोज डेली गोरुन की ताई कोयर भूसा कइ देवा किहू, घास कोयर काट देवा, छोल देवा किहू, हम ओकरे बदले में तुहें एक गिलास तोरी बिटिया के दूध रोज डेली देहे जाब, जानती है? हाँ, हाँ चाची, ठीक बा। ऐसा करा ना, हम आज से तोरे घरे काम पर लाग जाई थी, लेकिन हमें एक गिलास दूध लावा, दइ दिया, हम अपनी बिटिया के ताई लेहे जाई बस। हाँ चाची। अच्छा चला ठीक बा, हम लावत हई तोरी बिटिया के ताई एक गिलास दूध। अने लिया, एक गिलास दूध लइ जा, हमरे खिया काम पे आजे से लाग जाऊ। अच्छा ठीक है। ठीक है चाची, बस हम दूध लइ जात है, अपनी बिटिया खाना खवाए के स्कूल भेज के हम अब आजे से काम पे लागब। हाँ चाची, तुरंत हम आवत ही आधा घंटा के अंदर में। हाँ, हाँ, जा, जितना जल्दी हो सके कोशिश किहू आवे का। ए बिटिया, लिया हम दूध ले आएन, आ दूध पी लिया, रोटी खाइ लिया, आ जा स्कूल आए बच्ची। ठीक है अम्मा, लावा हम दूध पी ली, हम रोटी ना खाबे, हम दूध पी के तो स्कूल जाबे। अच्छा ठीक है, ल्या, ल्या दूध पी लिया, रह दिया रोटी खाए के, ना तो हमन भाई संझा खाऊ रोटी। ए ले बिटिया, अब तू जा स्कूल, हमें जाए के बा काम करे सबके खिया आए। काम न करबे बिटिया, कहाँ से दूध पउबे पिए का? जेके खिया से दूध लाइन, ओके खिया भाई जाए के बा गोरन का चारा वारा करे के ताई आए। जाई घास कोयर उनका काट वाटी आई, जब तक तू स्कूल से अबू तब तक हम घरे आई जाबे। आए बच्ची। ठीक है मम्मी, हम स्कूल से आउब तो हमका घरे मिली आए मम्मी, हम जात ही पढ़े। आवा जल्दी जल्दी चाची जी की ताई एक बोझा घास हचक के उचार दी, उचार के लइके चली मशीनी में काट दी, आ काट के दुई पलरा गोबर बा लइ जाके पाथी आई। त वही लागे जाई दूसरे खिया बर्तन चौका करे के बा बहिनी, ओनो खिया काम जल्दी जल्दी निपटाए के तो घरे पहुँची तब तक हमार बिटिया स्कूल से पढ़ के आए गे रे। हाँ नाही तो का करिए बहिनी, इहे पेटवा चाही जवन करावे, चाही केहू के मेहनत मजदूरी करे के परे त वाका करबे, आ चाही केहू के गुलामी करे के परे त वाका करबे। उ का है ना बहिनी भैया हरा, आज अगर हमरे मनसेधू होते त हमें आन कई मेहनत मजदूरी ना करे के पड़ते खाए की ताई। हमरे वो कमाए के लौते, हमहू आपन टीएम से एक ठी बिटिया हमारे रही, आपन ओके सेवा पाती करित, घर मा रहित, बनाइत खाइत, तीन परानी शौक से रहित ना। मुला भगवान तो हमार खुशी 5 साल के हमार बिटिया रही, तबे छीन लिहिन। 5 साल से बहिनी आन के मजदूरी कई के आपन पेट पालित है अपने एक ठुरी बिटिया के। का करी बहिनी, अपना के हुआ तो हम चाहे खाइत चाहे ना खाइत, पानी पी के रह लीत, मुला एक ठौरे लड़का के मुँह देखे के परत है। अब सगियान थोड़ा वह समझाए दी, मान जइहें, गेदहरा जिद करे लागत है बहिनी। तो हमें कहाँ से लाए के दिए, से अच्छा आन के मेहनत मजदूरी कई के कौनो न कौनो खान बिटिया के तो पेट भराइन का बाय, पढ़ावे लिखावे के बाय। मुला हे बहिनी, यतना सोच ले है यही कि भले हम ना खाब ना पहिनब, लेकिन बिटिया का कमी ना होए देबै। बिटिया का अच्छा खासा पहिनाउब ओढ़ाउब, अच्छा खासा खवाउब, अच्छे खासे स्कूल में पढ़ाउब लिखाउब। उ का है ना, का पता आगे चल के हमार बिटिया उहे हमरे जिंदगी के सहारा बने। आज हमरे वह हमका तो छोड़ के 5 साल पहिलन चला गए, लेकिन आपन निशानी हमरे लगे छोड़ गए, हमरे जिए के सहारा। अब हम पूरा दिन वही अपनी बिटिया में लाग रही थी, का करी? अगर आज हमरे एक ठी बिटिया ना हुअत तो हम कौने घाटे लागित, हमें कौनो पता नाई रही है बहिनी हरा। लेकिन आज हमरे एक ठी बिटिया बाय ना, तो हमें भगवान बहुत हौसला दिए थे। हमार बहुत दिमाग बढ़त है कि हाँ, अपनी बिटिया का पढ़ाई लिखाई अच्छे स्कूल में अच्छा संस्कार दी, का पता आगे चल के हमार बिटिया पढ़ लिख के कौनो नौकरी चाकरी पाई जाए तो हमें हमार दुख कट जाए। जौन आन के मेहनत मजदूरी करी ताहे ऐसे छुट्टी पाई जाबे। गहुआ निगरत बाय रइयो फुलानी निया है। लावा थोर थार और उखाड़ ली, बांध ली, लइके चली जाई। है नाही तब उखाड़ त लेहन एक बोझ हरियरी, लावा लइके चली जाई। आ लइ जाए के चाची के दुआरे गिराई घड़ाम से। है नाही त उनके गोरू खाए बढ़िया दबाई के, जवन हुए देखा चाही बाय। माई मोरी, माई मोरी, दुख से उबारी दा, दुख से उबारी दा मैया, खुशिया अपारी दा। दुख से उबारी दा मैया, खुशिया अपारी दा। अमर कई दा मांगी कई सेनुरवा हे मैया मोरी, खुशिया अपारी दा। कब से पढ़ के आए के मम्मी के आशा लखित है, लेकिन मम्मी पता नहीं केकरे खिया काम करे गई बाटी। यतनी देर होइगा अबे तक का ना आई कि आई हुए। यतनी जोर गुस्सा लागत है कि हम का बताई। मम्मी से कहे रहन कि हम स्कूल से आई ना, ओके पहिले तू घरे आई गई रही, लेकिन मम्मी तो अबही देखाई नाई परी। अरे हमार पूनम बिटिया, तू आइ गऊ पढ़ के? आय बच्ची। ए बिटिया पूनम, काहे ताए हमार बिटिया रिसियानी है? का भवा? ये बच्ची, चला खाना खावा जाए। जाई लाई दालू भातू बनाए ही बिटिया, चला खावा जाए। हे मम्मी, हम तोहार खाना ना खाब, हाँ, हम तुसे गुस्सा ही, जा। कब से तोहार इंतजार करत ही आए के। तुसे कहे रहेन कि हमरे स्कूल से आवे से पहिले काम चाहे जहाँ करत रहो, घरे आइ जाओ। अउ तू अबहीं तक ना देखाई परू घरे। अरे हमार बिटिया, बात समझा करा बच्चा, आन के टहली में ऐसे नाय भागत बनता ये बिटिया। का करी, अब बेर सबेर होइ जात है बच्ची, जानती अहा, आन के कामे गए ही तो बिना मनई आपन काम कराए लेहे जाए नाय देते भैया। चला खाना खाइ लिया, रिसियाक नाय चाही। जाई हम अपनी बिटिया के ताईं दाल भात बनाए ही, जाई ले आई खाइ लिया। ये बच्ची, जानी बिटिया। ये बिटिया, देखा कितनी नीक के दाल बनाए ही। अरहरी के दाल यह बिटिया, अउ अचार लाई ही आमे के। अउ ये बिटिया, ये देखा दाल के टिकरी डारे ही ना, खूब सुंदर खाना बाटे। ये बच्ची, ले खा लिया बिटिया, ले। रिसियाक नाय चाही। अच्छा, बिहान से हम तोरे आवे से पहिले घरे आई जावे। ले हमार बच्ची। ये मम्मी, का कहती है? दाल साथे अचार लाई है? तो ये मम्मी, हमरे मनपसंद का खाना बा, हम तो अघाए के खाबे। हाँ बिटिया, आज हम एक ना अपनी बिटिया के मनपसंद खाना बनाए ही। बगल वाली खिया आमे के अचार बना रहा और मुरई के अचार बनाए रही। त कहिन लिया बहिनी लइ जाबू, त हम कहेन हाँ हमार बिटिया बहुत अचार खात है, लावा दिया काहे न लइ जाबे। त ये बिटिया आमे का अचार, मुरई का अचार उनके खिया से लाई ही, आ दाल के टिकरी, अरहरी के दाल अपने घरे बनाए रहेन। ले बिटिया, ले खाइ लिया अघाइ के, ओके बाद फिर चला सोइ जावा जाए। ये मम्मी, तुहू लावा खाना खा, हमका तो परोस दू, अब तू ना खाना खातिया। ये मम्मी, देखी ता तू आजकल अपने सेहत पर ध्यान ना देतिया, देखा तू कितनी कमजोर हुअन जातिया मम्मी। ये मम्मी, तू काहे नाहीं खाना खातू? तुहू लावा खाना खा तो हम खाबे, नहीं तो हम खाना ना खाबे, हाँ। ये बिटिया, तू खा लिया बच्ची, हमार अबहीं मन ना कहता है खाए का। तू खा लिया और खाए के चला सोइ जा। ये बिटिया, हमरे अबहीं पेट में गैस बनी बा, काहे के से खोज खोज पिराता है। अब बस सोची ता खा लिया, बस न हुए पलटी वलटी हुए लागे। जानती है बिटिया, ऐसे तू खा लिया। ये मम्मी, देखी तू, पढ़ लिख के एक दिन हम जो नौकरी पाए जाबे ना, तो तुहका कौनो काम ना करे देबे। जानती है मम्मी, तुहका तो हम रानी बनाए के राखबे मम्मी, रानी बनाए के। जानियो? अरे हमारे बिटिया, हमार बिटिया नौकरी पाए जे, नौकरी पाए जे तो रुपया कमाए, तो हम सब काम छोड़िन देबे। हमार बिटिया कमाए, हमका खवाए, का दिक्कत रहे? जितनी दिक्कत, जितनी परेशानी है, सब कुछ ठीक ही होइ जाए बिटिया। आ जानती है बिटिया, एक सुंदर सा बढ़िया प्यारा सा लड़का देख के तोहार शादी कर दिया बिटिया, अपने ससुरे चली जाबू। हाँ बिटिया, बढ़िया रही। आ हम हियाँ बढ़िया रानी के तरह बैठ के राज करबे, कि ना बिटिया? हाँ मम्मी, फिर सब कुछ अच्छा होइ जाए। ये मम्मी, ये मम्मी, अच्छा चला, अब तू हमें एक अच्छी सी कहानी सुनाओ, खाना खा ली, तो वही लागे हम सोई। आए मम्मी? हाँ बिटिया, खाना खा लिया, चला तोका एक अच्छी सी कहानी सुनाउब, खाए के सोई जाए, आए? ये मम्मी, बहुत स्वादिष्ट दाल रही, अब बड़ा मजा आवा खाना। हे मम्मी, अचरवा डाल के बड़ा अच्छा लाग खाना। ऐसे हमरी तरह रोजे खाना बनावा करा है मम्मी, इतना नीक के। अब चला हमें कहानी सुनावा, तो हम सोई। ये मम्मी। हाँ बिटिया, चला हियाँ ना सोवा, चला घरे में बिस्तरा बिछाए, चला वहीं सोवा। हाँ बिटिया, हम तोहे कहानी सुनाउब, तू सोयू। लेकिन ये मम्मी, तुहू चला खाना खा लिया तो वही लागे सोवा जाए। जानती है मम्मी? लल्ला लल्ला लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, मुन्ना करे तमाशा। हमार बिटिया सोई गई लोरी सुन के। चली अब झाड़ू बर्तन कइ ली, तो वही लागे हमहू सोई जाई। जहिया सबेरे उठे के बाय, बिटिया का स्कूल पठावे के बाय, हमें ढेर सारा कामो करे के बाय। ये अम्मा, देखियो, अब की पूरे स्कूल में परीक्षा में हम ही सबसे आगे नंबर लाउब। जानती है अम्मा, अब की पूरे स्कूल में से सबसे ज्यादा टॉप निकसई बाय। मन लगाए के पढ़ित है अम्मा, अबकी हम देखियो पूरे पूरे स्कूल में फर्स्ट आउब, यही देख लियो अम्मा। अरे बिटिया, अच्छी बात है, तू पढ़े में आगे निकसा, टॉप करा, पूरे स्कूल में फर्स्ट आवा, अच्छा नंबर लावा। हम तो इहे चाहित ही बिटिया, अगर तू पास होइ जाबू जौने दिन ये बिटिया, कौनो नौकरी चाकरी पाइ जाबू, हमार वही दिन बुढ़ापा सुफल होइ जाए बिटिया। ये अम्मा, चिंता न करा, नौकरी तो हम बिना पाए मानब ना, नौकरी तो जरूर पाए के मानब अम्मा। अच्छा अम्मा, हम जात है स्कूल आए, आपन ख्याल रखियो, ठीक है अम्मा? ठीक है बिटिया, तू जा स्कूल। कुछ समय बाद। ए मम्मी, अब हम पढ़ लिख के नौकरी पाइ गए मम्मी। जानती है मम्मी, हम जहाँ काम करी थी, एक लड़का से वहीं प्यार करी थी अम्मा, हम उन्हीं के साथे शादी करबे। ये अम्मा, का तू हमार शादी उनके साथे कराए सकत हू? आय मम्मी? ये बिटिया, ई का कहतिया? हम तो सोचे रहन तोहार रिश्ता हम अपुआ से देखब, लेकिन तू तो अपुआ हेर लू। चला कौनो बात नाई ना, जब तू अपने मन का हेरे अहा बिटिया, तो हम नाही ना करबे, तोहार शादी हम वही लड़का से कराए देबे। मुला ये बिटिया, हम तोरे जिंदगी में कबो दुख ना देखा चाहित। हम सोचित हमार बिटिया जहाँ रहे सुखी रहे, अपने आदमी के साथे अच्छी तरह से रहे। जानती है बिटिया? ये मम्मी, हमें एकदम पूरा भरोसा बा उनके ऊपर, वे हमार बहुत ख्याल रखिहैं। मम्मी, तू हमार शादी कराए दिया बस। चला ठीक है बिटिया, हम तोहार शादी बिहाने मंदिर में करवाए देबे। शादी हो जाने के बाद। ये अम्मा, तोका एक दाएं बताई कि हजार दाएं बताई, किंचा नीक के कपड़ा लत्ता पहिन लिया करा, बार वार झार लिया करा। बतावा, अब हम इतनी बड़ मनई होइ गए ही, इतना हमरे सब कुछ होइ गा बाय, हमरे घरे केतना केतना मनई आवत है मिले हमसे, अब तोहार या फटीचर शकल देख लिया तो हमार जीव जरि जात है। बतावा अम्मा, एक तो तोका रोकित हमरे घरे नात बात आवा करे, तू घर से कमरा से बाहर ना निकसा करा, लेकिन नाही, लबर लबर कई के मुँह उठाए पहिले चली अउबू। मारत यह बेइज्जती कराए के हमार रख देहे बाटू जब से आई बाटू हमरे लगे। हाँ नाही तो इहे मना कहत कि कमरा के अंदर तुम्हें कैद किहे रही, निकसई न दी कब्बो। ये बिटिया, जैसे तू कहबू वैसे हम करबे। जब तोहार बेइज्जती होती है बिटिया हमरे रहे से, तो हम चार दीवारी के अंदर बंद रहब बिटिया। हम तोहार बेइज्जती न कराउब, कमरा से बाहर न निकसब ये बिटिया, जानती है? हाँ, बिल्कुल तू बंद रहा चार दीवारी के अंदर, जानती है? तू ऐसन हइये बाटू वही लायक, बंदिन हुए लायक बाटू। ए सुनतिहा हो, चला ड्यूटी चले के बा, दियर होतिया है, जानतिया हा? हियाँ अपनी महतारी से झक न लड़ावा, जान गऊ? अरे हाँ यार, चलत ही, चलत ही, परेशान ना हुआ, चलत ही बस तुरंत। ए नौकरानी, नौकरानी, ए सुनो ना, मेरे लिए एक गिलास पानी लाओ तो। अरे बिटिया, तू हमसे पानी मांगती है बच्ची? हाँ, हाँ, तू ही से बोलित है, एक गिलास पानी हमका पियाई दिया, समझियो? पूछत त यस बाटू जैसे जान पड़त बा, ये घर के मालकिन पुरखिन हुआ। यस के पूछत यहाँ, तोहरी ताय बच्ची पानी लाई। ये बिटिया, अच्छा रुका, हम लावत ही जात ही। ये बच्ची चिंता न करा, तोहरी ताय हम पानी लावत ही। ये बिटिया, ले पानी तोहरी ताई ले आयन बच्ची। हाँ, हाँ, लाओ, लाओ। हमको प्यास कितनी देर से लगी है। पानी के लिए बहुत देर से लख रही इधर उधर, लेकिन पानी नहीं मिल रहा है। जल्दी लाओ, हम पानी पिए। हे भगवान, तुम्हें दिखाई नहीं पड़ता है क्या? ये जो गिलास का पानी हमारे पैर पर गिरा दियो, हैं? तुम्हारे आँख में पता नहीं क्या हो गया, तुमको दिखाई नहीं पड़ता है। एक काम नहीं ढंग से कर सकती हो कि कर लो एक काम ढंग से। अरे पूनम, क्या तुम्हें और कहीं काम वाली नहीं मिली? यही बुढ़ी वाली औरत मिली काम करने के लिए घर में? बताओ, इससे काम नहीं हो सकता है। देखो, सारा गिलास का पानी मेरे पैर पे गिरा दी। पता नहीं कैसी कैसी नौकरानी रख लेती हो घर में यार तू। का? बुढ़िया? अरे बिटिया, माफ कइ दे बच्ची, गलती होइ गई बिटिया। अब आज के बाद ऐसे गलती ना करबे बिटिया। जानती है बिटिया, हम जानबूझ के तोहरे गोड़े पानी ना अड़ाएन, हम पकड़ावे के हम तोरे हाथे से गिलास छूट के तब गिर गवा है बिटिया, हमसे गलती होई गई। वाट, तू दूर हटो मुझसे, मैं खुद साफ कर लूंगी, जानती हो? अरे नाही बिटिया, लावा हम साफ कइ दी। ए बिटिया, हमसे गलती भई बा, तो हमही उ गलती सुधारब बच्ची। अच्छा हाँ, जा तू अपने कमरा में गत बताई जा, यहाँ ना खड़ी हुआ, जा भागा। अरे बिटिया, हमका माफ कइ दिया, हमसे गलती होई गई। उ का है ना, हम ना जाने इनके ऊपर पानी गिर जाए, गिलास ना पकड़े हैं। हम पकड़ाएन, गिलास छोड़ दी तब पानी गिरा बिटिया। तुहैं एक दाएं बताई, 10 दाएं बताई? कहत ही जा अंदर के कमरा में का, सुनाई नहीं पड़त बा का? ठीक है बिटिया, हम जात ही फिर। ठीक है पूनम, मैं चलती हूँ अपने घर। अच्छा, हमारा मूड नहीं है रुकने का। का अम्मा, तुहैं कितनी बार बोली हम, आए? कि केहू नात बात आवे तो घर से बाहर जिन निकसा करा, आपन सड़ी हुई शकल लइके निकर जात हो घर से बाहर। अरे बिटिया, वो का है ना, हमरे भूख लाग रहे बहुत जोर, वही से हम खाना खाए के ताईं गएन किचन में। अरे तो कुछ देर बाद खा लेतू, तो का कुछ होइ जाता कि मर जातू खाए बिना, जौन तोरे आगी लाग रहे तने जोर से। ए पूनम, तुहैं ई नाहीं पता, इनका देख के घर का रिश्तेदार का सोचत है, वह सोचत है अपने सबही नौकरानी घर में रखा गवा। बताओ, उ रिश्तेदार इनसे पानी मांगिसि नौकरानी कहि के, ऐसे जानबूझ के अपन सबके बेइज्जती करावती हैं। बताओ, इतना इनके लाज शर्म ना ना। अब का बताई, का ना बताई पूनम हम इनका। अब वो सब बेचारे सोचत हुइहैं कि हम कितनी बूढ़ी नौकरानी घर में रख लेई। बताओ, यस हमार बेइज्जती बदनामी करावे तुली बाटी है। देखियो अम्मा, तोरी जाति कितनी बेइज्जती होती है घर में। अरे शहर में हमार दुई जने का नाम बा, नाम, सरकारी नौकरी पाए ही, जानती है? तू तो बेइज्जती करावे के तुली बाटू। यस कुछ करा पूनम ना, इनका गाँव भेज दिया, ये जाए गाँव में रहें, और हर महीना हम इनके खर्चा भेज देवा करबे, जानती है? हियाँ रहिहैं फालतू बेइज्जती न करइहैं। हाँ ए अम्मा, ये तो एकदम ठीक कहत बाटे। तू जा गाँव, तू गाँव में रहे काबिल यहाँ, जानती है? हियाँ रहे काबिल नाहीं ना। और तोहार खर्चा वाली रही बात, तो तोहार खर्चा हर महीना समय से तोरे खाता में भेज देवा करबे। और जाके निकरवा लियो, अपन बैठ के वहीं खायू, चुपाई मार के। हियाँ रहे जरूरत नाहीं ना, जान गऊ? हे बिटिया, ठीक है, जब हमरे हियाँ रहे से तोहार बदनामी बेइज्जती होती है, तो हम गाँव में रह लिया बिटिया, हम जात ही गाँव में रहे। अरे बिटिया, हमें तोहार खर्चा ना चाही, हम तोहार रुपया लइके का करबे बिटिया? जानती है बिटिया, जब तक भाई हमरे जांगर बाय, हाथ गोड़ हमारे ठीक बाय, चलत बाय, तब तक हम कमाए के खाए सकी थी ए बिटिया। हमें तोहार रुपया पैसा ना चाही, हम जात ही गाँव। अब तोहार आज से बेइज्जती ना होए हमरी वजह से बिटिया। हाँ हाँ ठीक है, कपड़ा वपड़ा पैक कर लिया, आ लइ जात हैं बतवा स्टेशन पे बैठा दइहैं, कल सुबह उतर जाबू गाड़ी से, संभार के जाओ। कुछ समय बाद। हे जी, हमार तो जियरा घबरात बाय, लइ चलते हमार दवाइया करौते। ई का हुअत बाय हमें? हमार तबीयत दिन प्रतिदिन गड़बड़ातिन जात बाय जी। लइ चला जल्दी से हमें हॉस्पिटल, मने मर जाब, बचब ना। अरे यार, तू चिंता ना करा, हम लइ चलते तोहार इलाज करवाउब बढ़िया से डॉक्टर खिया। तू परेशान ना हुआ, जानती है? ए पूनम, चला। हाँ जी, जल्दी लइके चला हमें। हे भगवान, इनके तो बहुत खतरनाक बीमारी बा भाई साहब। अगर समय रहते इनका इलाज ना होइगा तो इनका जान ही जा सकत है, जानता है भाई साहब। अरे डॉक्टर साहब, कवन बीमारी बा हमरी मेहरारू की, बतावा। हाँ डॉक्टर साहब। अरे भाई साहब, तोरी मेहरारू गुर्दा खतम बा एकदम से। अगर गुर्दा मिल जात हुए तो जल्दी लावा, इनका इलाज आगे हुए, और नहीं तो तोहर मेहरारू कुछ ही देर के मेहमान यहाँ जाए वाली हैं, एका जान लेहा। हे भाई साहब, हमरी मेहरारू कैसे न कैसे कइके बचाइ लिया। हम गुर्दा के व्यवस्था करीत है, हम देखित है अपने नात रिश्तेदार में कहूँ भी गुर्दा मिल जाए, जरूर हम तुहे लाइके देबे। जे दिए के तैयार हो जाए, जरूर लइके आउब ओका। हाँ, तो हम तोरी मैडम का इलाज करत ही, जितनी जल्दी हो सकत है जल्दी गुर्दा के व्यवस्था कइके आओ लइके जा। हे भगवान, ई कौने मझधार पे हमका लाइके खड़ा कइ देहे बाटे। हम का करी, का न करी। पूरे रिश्तेदार से फोन कइके मांग के हल होइ गएन। केहू हमरी मेहरारू गुर्दा देक ताईं तैयार नहीं न आपन। अब हम गुर्दा कहाँ से लाई, कहाँ से ना लाई? अगर हमार मेहरारू के समय रहते गुर्दा ना मिला, तो हमार मेहरारू के जान जाए सकत है। हे भगवान, अब हम गुर्दा कैसे करी, कहाँ से लाए के दी डॉक्टर का? कौनो और बीमारी हुआ तो हम उनके बराबर रुपया लगाए के उनका ठीक कराइत, लेकिन रही बात गुर्दा के, तो हम गुर्दा कहाँ से लाई? हमरे तो गुर्दा कहूँ नजर में ना आवत बा कि के गुर्दा दे हमरी मेहरारू का। अरे भाई साहब, काहे बहुत परेशान नजर आवत बाटे? आखिर का भवा? अरे भैया, का बताई, हमरी मेहरारू की तबीयत बहुत खराबी है। हमार मेहरारू अस्पताल में भर्ती बा, ओके गुर्दा के जरूरत ही है। पूरे रिश्तेदार मा, पूरे नात बात से सबसे फोन कई कई के मांग के हल्ल होइ गएन, लेकिन केहू गुर्दा देक तैयार नाहीं न भाई साहब। अगर हमार मेहरारू कुछ देर गुर्दा, अगर हमारी मेहरारू के ना लत, केहू का गुर्दा लाग तो हमारी मेहरारू की जान जाए सकत है। अब हम का करी, का न करी, हम तो बड़े चिंता में होइ गई। हम कहाँ से लाई मेहरारू ताईं अपने गुर्दा? अरे भाई साहब, आप चिंता न करें, गुर्दा हम तोहरी मेहरारू देबे। हम गुर्दा देक ताईं तैयार ही, चला। का? आप गुर्दा दइहें हमारी मेहरारू का? पक्का? हाँ, हाँ भाई साहब, हम गुर्दा देक ताईं तैयार ही तोहरी मेहरारू का। चला, हम गुर्दा दियब तोहरी मेहरारू का। अरे, आइ गयो? ए भाई साहब, गुर्दा देक ताईं तैयार हैं तोहरी मेहरारू का? हाँ, हाँ डॉक्टर साहब, ये गुर्दा देक ताईं तैयार हैं हमारी मेहरारू का। हाँ डॉक्टर साहब, हम गुर्दा दियब इनका। आप इलाज कीन जाए इनकी मेहरारू के। 15 दिन बाद। देखियो अपनी महतारी के प्यार मोहब्बत, दुनिया जहान के लोग आके तुहका देख गए। मुला एक तोहार महतारी ना तुहें देखे आइस, लेकिन तोहार महतारी तुहें देखे तक ना आई, जान्यो? हे जी, तू एकदम ठीक कहत बाट्या। हमार माई तो हमसे प्यार नाय करत रही, हमरी रुपया से उनके प्यार मोहब्बत रहा, जानता है? हमें तो उनका अपन महतारी कहत शरम आवती है। हे जी, का बताई, का ना बताई हम। हमसे गई, वे जग से गई, जाए। अब उनसे हमसे कौनो मतलब नाई ना। अच्छा चला, कौनो बात नाई ना, ना आई तो नाही सही बाय। तू ठीक होइ गऊ, तुहें गुर्दा मिल गा बस। हम तो कहत रहे तुहें बिना ठीक कराए मानब ना, चाहे जहाँ से लाई गुर्दा लइके आउब जरूर। और लाग देहेन ना, तू ठीक होइ गऊ। ए जी, केकर फोन आया आवत है हमारी मोबाइल पे? अरे यार, उठौबू तब पता लाग केकर आवत है। हेलो। हाँ, पूनम बोलती है? हाँ, हाँ, हम पूनम बोलते ही। ए पूनम, तोहरे घर से बदबू आवती है, पता नहीं कैसे। अब आइ के बहुत जल्दी घर खोल के देखा, तोहार घर बंद बा, पता नहीं का कहिया से। अच्छा, अच्छा, ठीक है, हम निकलत ही घर से, आवत ही। ए जी, घर से फोन आवा रहा, गाँव केहू के रहा, कहत बा घर से कुछ बदबू आवती है, कमरा बंद बा आज का, और उससे का जानी का बात है, चलते देख ही आवा जात है। अच्छा, ई बात ये है। अच्छा, चला तैयार हुआ, चली देख के आई का बात है घर के हाल चाल। शायद तोरी माँ का 5-6 दिन होइगा मरे पड़ी कमरा मा, 5-6 दिन से दरवाजा बंद बा, देखी ता खुलत नाई ना। तब आज तोहरे लगे हम फोन केहेन, कहेन कमरा से बदबू आवती है, जानती है? हाँ बेचारी, ओके देखभाल करे वाला केहू रहा ना हिया, जानती है? अरे, उ तो बेचारा बहुत ईमानदार मनई रही, केहू के एहसान कबो ना लियत रही कि केहू के एहसान रहत रहा उनके ऊपर। जौन कुछ केहू से लिए, ओके संती ओकरे घरे काम कइ दिए, नहीं रुपया दइ दिए, कैसो न कैसो ओके एहसान चुकाए दियत रही बेचारो। कुछ दिन के बाद गाँव में उनका सब कहे लागे, "अरे तोरे केहू आहे नहीं, तू गाँव में मारी मारी फिरत, इधर उधर मांग मांग खात हो।" बेचारा बहुत दुखी रहे लागी ही। हियाँ तक उनका मनई ताना मार दिस, "अरे तोहरे बिटिया तक तोहार नहीं मदद किहिस, शायद तुहिन में कौनो कमी बा, यही तोहार बिटिया भगाए दिस, चली आयु गाँव, तू काहो काम लायक नाई ना।" बेचारा यही सबके गम में लागत खतम होइ गई बूढ़ा। अच्छा, अब दुखी भए से रोए गाए से कौनो काम न चली। लई चलो, उनके अंतिम संस्कार करा, कमरा से बाहर निकारा। हाँ ये पूनम, अपनी अम्मा के लई चला, अंतिम संस्कार करा, खतम होइ गई तो अब का करबू? अब तो जौन होनी रही होइ गई, का करबू? ए जी, चला, अम्मा चल बसी, उनसे छुट्टी मिली, छुटकारा मिला। ए, नाही तो मारे रही बीती पात, वो मचाए रहत रही जब तक रही। सही कहत यह यार, बुढ़िया निपट के जाना, सारा संसार निपट गया। वैसे तो काहो लायक तोहार महतारी ना रही, इतना बीमार रहे तुमका कबो देखे ना आइसी। अरे ए पूनम, हम तुहे अस ना समझत रहन मतलबी यार, जतनी तू मतलबी यारी हा पूनम, समझियो? अरे तोहरिन जाति सुलेखा बहिन सारी जिंदगी मेहनत मजदूरी केहे बाटी, तो तुहका खवाई, जियाई, जोगाई, पढ़ाई, लिखाई, इतनी बड़ी किही, लेकिन तू काव किहियो? तू जा, तोहरे केतनी स्वार्थी बिटिया कहूँ जिंदगी में ना देखे रहन पूनम। अरे तू तो दुइ जने शहर से लड़ झगड़ के उनका भगाए देहा। का केहा? केहू बिटिया जैसे अपनी महतारी के साथे ना करे, जतना तू किहू अपनी महतारी के साथे, समझियो? बहुत गत केहे बाटू अपनी महतारी के। इतना बीमार रहू, मरे के आगार पे रहू, लेकिन आन महतारी होते तो तुहें मुँह उठा के लखत ना, लेकिन सुलेखा बहिन आपन गुर्दा तहत तुहें उठाए के दइ दिही कि हाँ, हमार बिटिया ठीक होइ जाए। जा, तुहें यस धोखेबाज बिटिया हम कहूँ देखे नाय रहेन, समझियो? का कहू चाची? का कहू चाची? हमका गुर्दा हमारे अम्मा दिही? हाँ चाची? हाँ, हाँ, तुहका गुर्दा तोहारे अम्मा दिही, तबै तू आज उठ के खड़ी अहा, नहीं तो अल्लाह के भगवान के प्यारी होइ जातू अब लक, समझियो? वही बिटिया आयु ना, बचपन पे मम्मी मम्मी, बुढ़ाई गई तो उनका अम्मा कहे लागियो का? भुलाए गयो महतारी का का किहिस? बचपने बाप मर गवा हा, सारी जिंदगी रणापा तुही के लइके खिए लाइसी। अगर वकै शौक होत तो वह अपन दूसर घर कै लेते, दुनिया बसावत, लेकिन नाही, तुहिन का लइके सारी जिंदगी बिताए दिहिस। बुढ़ाई गे बेचारी, एक लोटा पानी वका नाय दिहु, धुतकार के भगा देहु दुइनो परानी घर से, शहर लइके गयू। जा, तोहरे मुँहे में किया परिहैं किया। ए पूनम। हे चाची, ई का कहती है? का फुरे, हमारे अम्मा हमका गुर्दा दिही ही? अरे, इतना बीमार रहू, तबै तोहार महतारी तुहका ना देखा आई। अरे वही उठ के खड़ी ना हुए के आगार पे रही, समझियो? यही तुहका आए के देख ना पाई ही, वह खटिया परे परे मरी गई ही। और डॉक्टर से मना कइ देहे रही कि डॉक्टर साहब, मरी बिटिया से जिन बताया, नहीं तो शायद हमार बिटिया देख लिया हमार कमजोर हालत, तो मना न कइ दे गुर्दा लिए से हमार। लेकिन हम चाहित ही कि हमार बिटिया ठीक होइ जाए। हम तो आज ही कल नाय ना, लेकिन हमरी बिटिया के आगे तो सारी जिंदगी परी बाय। इहे सोच के तोहार महतारी तुहका गुर्दा दइ के यही दुनिया में आज नाय ना। अरे तुहका तो पूरी जिंदगी दइ दिहिस आपन, अपना भगवान के प्यारी होइ गए। हे भगवान, ई हमसे कितनी बड़ी गलती होइ गई। हम अपने अम्मा का, हमारे अम्मा हमका छोड़ के चली गई, लेकिन अपनी अम्मा का हम ना देखेन। अपनी अम्मा के साथे का का ना केन। जवन महतारी अपने शरीर के कबो न सुख देखी, वो अपन सारी जिंदगी कुर्बान कइ दी हमरी ताई। लेकिन हम तो अपनी अम्मा की ताई कुछ ना कइ पाए। अब हम का करी, का ना करी? हे अम्मा, हमका माफ कइ दू महतारी, हमसे गलती होइ गई। अरे हम बहुत बेकार औलाद ही कि जवन अपनी महतारी का बुढ़ापे मा अपने लगे ना रख सके। अरे हम तो अपने अहंकार में आके अपनी अम्मा का घर से भगा देन। हमारे अम्मा गाँव चली गई। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम अपने अम्मा का बचपन वैसे कहत रहन कि अम्मा नौकरिया पाई जाबे, तो हम तुका कमाए के खवउबे। अपने अम्मा का सपनवा सपनवा ही रहि गा, लेकिन अपने अम्मा का हम तो खवावे के जुनिया धुतकार देहेन। हमारे अम्मा तो हमका जिंदगिया आपन दइ के चली गई। अरे या मोरे अम्मा, अरे अपनी अम्मा से वादा के रहेन कि अम्मा तुका बड़ी के होबे त रानी बनाऊ। हमारे अम्मा ठकुरैनिया बन के घर में रही है। आजा हमारे अम्मा नौकरनिया बन के चली गई हमरे घरा से। अरे या मोरे अम्मा, हम नाई जानन हमार महतरिया हमरी ताई एतना कुल कई दे बाटे। नहीं तो आज अपनी महतरिया का ऐसे ना छोड़ित। अपनी अम्मा के मौतिया के जिम्मेदार हमही बाटेन। हे अम्मा, ये अपने हरामखोर बिटिया का माफ कियो अम्मा। हे अम्मा, कौनो हमसे गलतिया भई हुए तो अम्मा हमका माफ कइ दियो। गलतिया तो बहुत बड़ी कइ देन, लेकिन हम तुसे माफी मांगत हई अम्मा, हमका माफ कियो अम्मा। अरे मोर महतरिया। हाँ तो ये बहिनी भैया हरा, ये हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट में जरूर बतावत जाया। अगर हमार वीडियो पसंद आ हुए तो वीडियो का लाइक कर दिया जाया, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाया, जहिया जो कोनो वीडियो डाली आप सबके लगे तक पहुँच सके। अब मिलब कोनो अगली नई कहानी के साथ भैया बहिनी हरा, तब तक के लिए राम राम।